पिए पानी चाही, चाही, न तोहार मशीन बंद कराई दे। तोरे बाऊ से कैसे? मशीन बंद करावे, बाप के पदई ना, पूत शंख बजावे। अरे यार, तुम कहाँ ले जाते हैं इनके रे? देख कि गेहूं फूटा पा गल है, ठीक? एक पानी देला, अब दूसरा पानी देवे के है। वो चलत ही पानी पता लगावे। पानी पता लगावे? हाँ, पानी पता लगावे। यार, हाँ। मुझे तो भरा जाई ना। सारे और बढ़ी हमार गेहुआ जर जाई। समझ ना आवत तोके? अरे, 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 तू ही अपने गेहुआ जो मुँह दे। अपने गेहुआ जो तू ही मुँह दे। दे, हम मुँह दे ना। अरे, अरे, आ तो गेहूं हुआ के मर जा, दे दे। गेहूं दे, गेहूं दे। बाकी चल, मने गई पानी पता लगाओ ना, मरबो करे। चल। पता लगाओ, मतलब हम ही मुँह दे, मर बढ़ जाएंगे तो गेहूं है। तोरे गेहूं हम चली मुतवाई दी। चल, मुत दी। चल, तोर गेहूं कहाँ? पैपिया कितना भी ना लगा। अरे, मुदा ना। अरे, नहीं, नहीं तो पानी भराई, पानी भराई यही में यार। चल, पता लगाओ, चल। देखो, चली यार। चल, चल। चचा, ए चचा, चाहत रहन। का चीज? पानी। चचा हो, पानी चाहत रहन। पानी चाहत रहल? हाँ। उ पइपिया तोहरा फैलावल हो का? हाँ। अरे यार, पानी त अबहीं हमरा खेते में जाए का, तब से तोहरे में कहाँ से डाल देई पानी? पहले हमरे में डाल दा, फिर अपने में डाला। पैसा तू तो ले ले है, और का, फ्री में ना कहत ही। देखा, एक त लाइन सही ना हो, बिल बढ़ गयल हो, जल्ला। हाँ। अब हमरे पे जौन हो कि 80 रुपया घंटा चलत है पानी। 1 लाख घंटा कही देता कहीं ने। 80 रुपया का बतावत है यार? 50 में देवे खुदा न जिंदा। यार, तोसे सबसे अच्छा तोहर बाऊ रहेन, वो ना आवत रहेन, हम्मा जौन हो कि 80-80 रुपया दे के जात रहेन, कबो बोलबो ना करा कौनो बात। 80 रुपया ना दे, जब 60 रुपया दे ना 50 रुपया दे। पहिला बात कही देती, पानी भरला और 2 घंटा फ्री जाई हमें पानी भी। हाँ, लइनिया हमरे घरे का हो ना, एक मारा तोहन सबके फ्री आई। मालूम देता पूड़ी और सब्जी भल हो, दू पूड़ी और ले ला हो, दू पूड़ी और ले ला हो। तार बहुत लाइन मैन है, का करबा? घंटा हन। लाइन मैन ना है? जना हमरे घरे बनत है बिजलिया। तार बाऊ लाइन मैन हन कि ना? ई बतावा। तोहे 2 घंटा के पानी चाहिए रे। हाँ। तू नहीं। पानी ले ला, कपाहट ये मत करा, हमार सबेरे से कपार 4 घंटा चाहिए। एकरे काले तू 2 घंटा पानी देबा? देखा तू सब ना, हाँ। परसों आया, अबे दू जने का और नंबर हो और हमहू के पानी भरा के हो। दू जने का बाद में भरा, अग्गा हमारी, अग्गा मचाई। जे लास्ट में आला ओके दे जाला, अग्गा वाले के ना दे जाला। तू अग्गा ना, तू सबसे खद्दा आल है यार। हम ठीक है? आज के आज पानी चाहिए, चाहिए, न तार मशीन बंद कराई दे। तोरे बाऊ से कैसे? मशीन बंद करावे, बाप के पदई ना, पूत शंख बजावे। पानी देबा तू हम्मा कि आज नहीं? घंट देबी है। न देबा? तेरे बाऊ फोन करी? क्या भी फोन कइले? मर्दवा नहीं त भाई कहा थिला तीन जने का नंबर है, उ सब तीन जने भाड़ में जाए। हम का जाने तीन जने के? देखा यार, ज्यादा कपार मत खा जज्जा, नहीं ऐसन पानी दे देब कि तोहार कुल गेहूं झुराई जाई। काट लेबा फटाफट। बोर देब धई के एकदम पल भर बोरब। बोर दा, मत और अच्छा रही। 1-2 साल पनियो खेते में न देवक रही जाई, जवान चीज बोआ। मार दवा, 10 दिन में गेहूं तोहार सूख जाई, सही हो जीबा। ये बम्बू उठाएगा का मालूम? तू बम्बू उठे सरुआ ले। कैसन बम्बू? अरे तो ये बम्बू ना जाने करना, का होला बम्बू? बम्बू, मुक्का वाला बम्बू, बरसा ला सबके तब मालूम चले। तो पे चाहा था बम्बू, या कहा था लेकर, कहा मतलब। पानी आज देबा कि नहीं? अच्छा, तू सब जा, जा घरे, इधर कौनो नुकसान मत करा, जा, जा। पहले पानी देबा कि हम नहीं? पानी देब, कब कहे ना, 3 दिन बाद। बम्बूर देन के एक खख्या का? चाहता बम्बूर? चाहता बतावा? नहीं यार, जा, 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 पानी बाद में देब। हमें आज के आज पानी चाही। 24 घंटा में 6 घंटा त लाइन आवाला। हाँ। उतने में तू जौन हो कि कहा था कि हमार खेत भर दे, अबई त अपने सबके घरे खेत नहीं भराल। 6 घंटा आवाला ना? हाँ। 6 घंटा, अरे, का बोल जाला? बोला तो नहीं, का बोल जाला, हम्मा का पता। 3 घंटा उनके देते हैं, 3 घंटा हम्मा देते हैं। 6 घंटा तो नहीं खेते में लग जाई, तब से तोहार भर देई मर्दवा, 3 दिन बाद आया, फिर पानी भराई। नहीं, हमें पानी देबा कि तोके देई है वाला। बुम्बू। ठीक है, तू काल आवा, पानी अपन भरा भाई। हमें तो आज के आज पानी चाहत है, तोके काल काई के देई? तो ऐसा झगड़ा सुनत सुनत हम पैर पे आ गए, हम जाके बैठे हैं भाई। मार दी का इनके रे, गुस्सा बरावत है तू। तू पानी वाला भले कि का भले है तू? तोके पैसा मतलब है ना, तोके 25 रुपया दे। तोरे संगे रहाला मर्द समझौते रही। ई सारा खुद बम्बूट है। बम्बूट है तोर वाले? ले बम्बूट, ले बम्बूट, बम्बूट ले बे। हम त कहती यही तूने मारी मारा कैला, हम आवती खाना खाए के। तोहार खाना कुल गाड़ी से निकाल दे। ए मर्द, खाना ना खा तो मशीनिया तो ऐसे ही चलाईब। तू चलाई के जा खाना खाया। ठीक है, लइनिया आवत है, तो चला देबे। लाइन। इतना भरा है कैसे? ना लाइन ना ललता। काली भरल हो टंकी। ओके ढकेल लेता, पिछवा ताकत है। चला। नहीं, हम आज के आज पानी चाहिए। जात ही ना यार, खाना खाए था, सबेरे से खाना ना खाए, 1 बज गया, तोह सबके का का रखे हो? चला, काल पानी भराई। अरे नहीं। बहुत बकचोद है।